अबकी कुछ और दिमाग लगावा। लगावा, तुरंत लगावा। यार काका। हाँ? यार कि उहे जौन प्रेमवा रहन का, चश्मिशवा। हाँ, हाँ। ओका दुइ ठी पुलिस वाला यार भेजे रहे लावे खातिर, जान से मार दी यार, सोचत है यार अभी पहुँचे ना यार, 2 घंटा होइ गया। बतावा, वही हमहू लखत ही कब से। गजब यार, धोखेदार, धोखेबाज होइ गया है प्रेमवा सार। चला मिले हम बतलाब उनका। भाई, अब तू लगावा, हमरे बस के नाय ना, बहुत तेज नशा है गांजा में। आगिये बुत गया यार। हम तो कहते तू जिन पिए, बहुत तेज नशा है यार, स्विच ऑफ कर दी पूरी शरीर ये खत्म। देखे रहा काका, मैंने बैटरी वैटरी फुल जे ब्लास्ट होइ गया डिस्प्ले वो। यार, मतलब नशा होइ गया, समझते नहीं। अच्छा, तो कहत रहे हैं, अबकी यार तनी सऊर भरा के लाया है हम। रुक जा, देखी है, अबे मालवा तो है यार। माचिस ले आ। का हो, तू दू जने हियाँ का? का बाटे? अच्छा, गांजा पियाई होत है हियाँ बैठ के। काहे अल्लात है इतना? तू हियाँ जाबे के नहीं? अरे जानता है, अरे बुढ़ा गया, कम से कम उम्र के अपने लिहाज करा, अपने साथे साथे इहू के बर्बाद करता है। तू आप उम्र देखा, बस यहाँ जाता है कि नहीं? तोहार कहे के मतलब का बा है? का दोनों जने रह के इहे गाँव के लौंडा बर्बाद करा बस। जानता है, तोहका सबका और कोनो काम है ना। तू आपे मतलब देखा बस, हम जोन करी करे दे दोनों जने। सही है ना? सही है ना? हम तो सही है यही। हाँ, तो निकल ले यहाँ से बस। तुरंत उठा, एको मिनट देर जिन करा, जा भागा। जा तो है ये, हमका का हो? ता शकल ले देख ली ना, दिन खराब हो जात। ज्यादा ना बोला ना, मैं गिरा के मारा भैया, बस सही। चुप पे हट जा ना, जोन फाइट मारा पाही ना। मार। अरे चला जा भाई, नशे में बाटा तू। और काका कम से कम हट पहले। भाग यहाँ। केहू कुछ ना उखाड़ पाए, बता देत है। दुनिया की कोनो ताकत नहीं रोक सकत हमका। का काका? हमका तोका सुधारे आए हैं। हाँ। अरे हम चाहे गांजा पी, चाहे जोन करी। और का? हम उनके पैसे के ना पियत ही। सही है, तो ऊ, सुना। हाँ। माचिस ये मिले कि ना मिले? यार, तीली खत्म हो गई, दोस्त, अब आए दिन माचिस। हम कहती ना पिया। रहत तोहका दू जने के बताई थी हम, ढेर तोहरे दू जने के चर्बी होइ गया है ना। आए दिन देखा गाँव में कुछ न कुछ सुनाते रहत है, सब तोहरे करामात है सारे दोनों जने। हेलो। हाँ साहेब, नमस्ते। नमस्ते। वो कहत है साहेब, हाँ, हमरे गाँव ना दुइ ठे बहुत बड़ा गजेड़ी बाटेन। किस गाँव में? अरे साहेब, अंतु, अंतु। अच्छा, अंतु। हाँ साहेब, जान ला, गाँव वाले इनसे बहुत परेशान होइ गया है। जब देखा है समय में चोरी, केहू, मतलब छेड़खानी, ये सब करत रहत हैं सब। लोकेशन बताओ। साहेब, आप आइए ना पक्की सड़क से, पहले एक बाएं मोड़ मिले, कच्ची सड़क यह जंगल टाइप। हाँ, हाँ। ओकरे आगे आइए ना, तो आमे के पेड़ है, वही तीरे हम खड़ा ही, आप आवा जल्दी। चलिए ठीक है, मैं आ रहा हूँ। हाँ, हाँ साहेब, जल्दी आइए ना, इन्हन सालन का तो डोल जाइए, जान ला। रहा बच्चा, तू हमका हुआं से बहिया है, तोका हम साले गाँव से ना बहिया है, तो हमार नाम ना प्रेम। रहत बताई थी। साहेब, अरे, उते नहीं ना भाई, सालन भाग जइहें जोन आटे। साहेब, रुके। अरे रुके यार, तुम गाड़ी के आगे आओगे क्या? अरे नहीं साहेब, हमार कहे के मतलब है, भाग न जाए। अब काफी देर से रखा होता है, अब हम लेट होत रहे नहीं। चलो, चलो। हाँ साहेब, चला जल्दी। साहेब, हाँ। देखे, हम गाँव के मनई ही, ऐसा करे, अगर देख लेंगे सालन खिलाफ हो जाइए। आपका ऐसे जाए, बाएं मुड़िए ना, हाँ। वहीं बैठा है। चलो ठीक है। हाँ साहेब, जाए। काका। हाँ। वो पुलिस आवत है। हाँ यार। दिमाग लगाई जाए। हाँ, कुछ दिमाग लगावा, बहुत जल्दी। काका। हाँ? यार, तीन चार पुलिस तो मार दीन गया है। हाँ, बतावा, दो पुलिस हूँ दिन पे मारा गा। गांजा के नशा में अगर यार दो तीन जने और मिल जाते ना, मार के वर्ल्ड रिकॉर्ड बन जाते। पक्का है मारा भाई, टेंशन जिन लेते। हाँ यार, लखत ही आ जाए दो जने और ना, सही रहा है। ये बिना पुलिस वाले इस तरह डराइहैं ना। अब पाए के बाद छोड़ब ना। और का? चाहे जितना बड़ा पुलिस रही है। हाँ। तुरंत मारब। गएन। अपने बाप की गाड़ी समझ लियो क्या? हैं? अरे नाहीं साहेब, हम रखावत रहे, हमरे गाँव जानते हैं, चोर ओर बहुत आ, पता लाग कौनो पेट्रोले खोल लइ गए, नहीं चक्का खोल लइ गए तब। यार, पेट्रोल चोरी सुने हैं यार, खोलना तो नहीं सुने हैं। साहब, गाड़ी घुमाओ जल्दी। हाँ, हाँ, चलो। का भा साहेब, उन्हन दोनों पकड़े ना यार, पैसे चला आवत हाँ। अरे यार, गंजेड़ी है यार, पीने दो यार। का साहेब, गांजा वांजा जब पियत होकर सुने ही यार, बंद कर देते हैं। ओ साहेब। अरे बंद कर देंगे यार, लेकिन वो लोग पता है क्या बोल रहे हैं? का बोलते हैं साहेब, पिए हैं, आओ बक्कत हुई है, उनका पकड़ के लइ जाए, बंद करा, दो चार लाठी मरबे, खुदे सुधरी हैं। हम लोग पीछे से गए तो यही सुनाई दे रहा था कि तीन चार पुलिस वाले को मारे हैं, दो तीन और मार देंगे तो हम लोगों का वर्ल्ड रिकॉर्ड बन जाएगा। अरे नाहीं साहेब, उन्हन ऐसे कहबे करत हैं ताकि मतलब आप सब जैसे पुलिस वाले डर जाएं। अच्छा, अच्छा। नाहीं साहब, हम तो कहते चला चला, हमरे पास नान का देला। हवलदार साहब, हमार बात माने, मतलब जानते हैं साहब। रुको यार, जा रहे हैं, चलो, डरते थोड़ी ना है, चलो। हाँ, हाँ साहब, अबकी पकड़ के लेके आया। काका। हाँ। एकदम डरवा देंगे यार, माने नहीं, दोबारा फिर आवत हैं। आवत हैं। अबकी कुछ और दिमाग लगावा। लगावा, तुरंत लगावा। यार काका। हाँ? यार कि उहे जौन प्रेमवा रहन का, वही चश्मिशवा। हाँ, हाँ। ओका दो ठी पुलिस वाला यार भेजे रहे लावे खातिर, जान से मार दी यार, सोचत है यार अभी पहुँचे ना यार, 2 घंटा होइ गया। बतावा, वही हमहू लखत है कब से। गजब यार, धोखेदार, धोखेबाज होइ गया है प्रेमवा सार। चलो मिलहन बतला अपन कर। कह दे दो ठी पुलिस वाला नहीं जीत पाया तू। तब? काका? हाँ? गए। अभी हाँ, लौट गए यार। अब इतना जान ले, यहाँ से निकल ले नहीं ना, तब की फंस जाए हुए। कौनो दिमाग ना लगाए पाऊ हम तो। हाँ, आओ चलिए, भाग चलिए। चला, लेकर धरा पकड़ा पहले। एक ही निकरा नहीं, ओकी थइये है। हे साहेब, रुके। साहेब, आप भागत की काहे आवत हैं? ओका दोनों पकड़ के ना लावत हैं, यही बात से हम बहुत परेशान हैं। देखो, फालतू की बात नहीं, वो लोग बहुत खतरनाक हैं। तुम्हारा नाम क्या है? साहेब, दुखिया हमका दे दे, बताई ले रहे ना, डर लगती है। हमारा नाम प्रेम है। प्रेम? हाँ साहेब। अरे, वो तुम्हारा भी नाम ले रहा है। वो बोल रहा है कि उसको भेजे हैं दो पुलिस वाले को लाने के लिए, जान से मार डालने के लिए। अरे नाही साहेब, उन्हन जानता है, ओइसन कहत होइहें, बाकी है में हमार कौनो मतलब है ना। नहीं, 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 फालतू की बात मत करो, समझे कि नहीं? साहब, इनके बात में जिन अड़चा, ठीक है ना? हाँ, हाँ। अरे हवलदार साहब, आप फालतू है डराता, हमार कहाँ मान ले साहेब। भैया, हमका जान प्यारी है, जान। अरे तो हमहू के जान प्यारी है साहेब। पहले साइड, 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 साइड। जान रहे भैया, बहुत मुजरिम पकड़ा, बहुत पैसा कमा। अब की बार ना, हाँ। पूरी पुलिस फोर्स लेके आएंगे, तब तुम तीनों को पकड़ेंगे। चलो। अरे साहेब, तो दोनों जने का बोलने को नहीं। अरे साहेब, का बताई हम, इन्हन दोनों छोड़ के चला जाता, पूरे गांव वाले परेशान कइ देहे यहाँ। हमका लागत है अब जाए के परे हमका थाने में, अब दो चार 10 पुलिस पकड़ के ले आओ, बुला के ले आओ परे। सारेन कौनो में गए नहीं। काका? हाँ? फिर मऊ ज्यादा बनता है शायद ना। ये होशियार बहुत बनता है, इहो जान ले है। इनका हमका लागत कतहूँ कचरे के होई। कचरे के बात छोड़ा। हाँ। हम तो कहते ये लोग सिखा दीन जाए। बात सही कहता, लेकिन यार ओका सिखाओ बड़ा मुश्किल हमका लागत है। कैसे ना सीखी है बताओ, हम तू अपने पैसा खात पियत ही, कुछ भी करते ही, ओकर मतलब कौन सी कौन जरूरत है? हाँ। कैसे बताओ पुलिस उलिस कहाँ है? सही बात ही अटे। मुला इनका कतो न कतो जरूर फांसा जाए। फंसाओ इनका और पकड़वाओ हम खुद। ठीक है। जौन चक्कर में यहाँ ना, देख देख जरत हाँ ससुरू जरे। एकदम से जरी है। चला पहले घिउ निकलवावा, खाई जाए। आओ चली।